अरे दादा, लाओ अपने ससुररिया फोन लगाई, हमें अपने ससुरार जाए के है, तो पहिले न बताई दी कि हम आइत है, कुछ बनाए वनाए रहे। हेलो, का हाल है? ठीक है, ठीक है। अच्छा, के? भैया, भैया जो, भैया जो। और ठीक है, अम्मा, अम्मा तो ठीक ही हो? तोर दीदी? अरे नाही यार, आज आई तो है तोहरे हियाँ। हाँ, तो हम कहेन कि लाओ फोन लगा के बताई दी पहिले कि कुछ ले आए, कुछ बनाए उनाए रहे कुछ। हाँ? अरे यार भैया, हमार बतिया सुनो यार। देखो, ससुरार के रिश्ता सबसे प्यारा होत है। सास, साली, सरहज, सार से बढ़ के कोनो रिश्ता है? तोहरे लोग से बढ़ के कोई है भैया? नहीं तो ई कहित है, अरे हम तो जानित है यार, तू सेवा में कमी ना रखबो। जब तोहर जीजा होई तो सेवा में कमी कैसे रखबो? पहले हमार बतिया तो सुनो पूरा। तब की गएन ना तोहरे हियाँ, जब वह दिन ही 7 दिना तक रहन, तब भैया रोजे तू दूसरे तीसरे दिन लाए लाए वह साग पात बटोर बटोर खवावत रहो, हैं? 7 दिन तक तोहरे हियाँ रहन, लेकिन वह पालक बेथुआ, वह पालक बेथुआ के साग खायन है, एका जान लियो। हाँ, अब ससुरार रहन, कुछ नाई बोलेन, बस अतना ही जान लियो तोहरे लोग। अलगे होइत कहूँ तो बेइज्जत कई डारित का, हाँ। नहीं, अरे मजाक, मजाक ही समझ लियो। पहले हमार बतिया सुनो। अरे हम का खाबे, कवन चीज खाबे? जौन सब बनावत हो घरा तौन ले आओ, लेकिन ई है कि साग सब्जी ले आओ बढ़िया से नी। और बताओ, तोहर दीदी उदी ठीक ही? हाँ, हाँ, बढ़िया। और कुल घर के सब ठीक है, लड़के वाले? और तोहरे मलकिन के का हाल है वो? हाँ? अरे हाँ, हाँ, वो तो हमें पूछबे करी, हमार सरहज हुए जब, नहीं तोहार मलकिन हुए तो हमार सरहज तो हुए, तो हमें ना पूछिए, हाल चाल ना पूछिए तो केका पूछिए? अच्छा। नहीं, नहीं, अरे ठीक है, ठीक है, तो दियो अपने मलकिन का फोनवा, दियो। हाँ, लाओ अपने सरहजो से तई बतवा ले, नहीं कहिए नाहीं बतवानी। हाँ, का हाल है हो? नमस्ते, नमस्ते। और? अरे बस हमरो ठीक है बाबू, का यही ठंडी मइहाँ सब जानत हो कि सब तोहरे दीदी उदी हुए हैं, मलकिन हमार तोहरे हुए हैं, तब का ठंडी में कवन हाल, कवन चाल? अरे मजाक, हाँ तो मजाक करे के रिश्ता तो मजाक ना करबे, और बढ़िया है सब। कहित है कि आइत है ससुरिया, तोरे हुआँ आइत है हम, और तैयार रहो। अरे तू का तैयार रहबो? हाँ तो दीदी तो हइये नहीं, तब ई बताओ तू सरहज हो, सरहज से ना मजाक करब, साली से ना मजाक करब, तब कैसे करब? ये तेरी आपन मेहरारू तो आपन होते ही। हाँ, तो अपने यार हमार बतिया सुनो, ससुरार से प्यारा रिश्ता कौनो होत है? ई बताओ, तब्बे तो कहते हैं कि सारी खुदाई एक तरफ, जोरू का भाई एक तरफ, लेकिन अब तू जोरू के भाई के मेहरारू हो, हमार सरहज हो, तो हमार मजाक करे का अधिकार है, साली से मजाक करे का अधिकार है। हाँ, और कुल पेलवा लेवा कैसे हो? हाँ, ठीक है कुल। अरे अब तोहार हाल चाल तो पूछबे केन, तोहार का हाल चाल पूछी, जब तोहार मालिक घरे हैं शायद, तब तो मधुमक्खी के छत्ता कटते होबो रोज मध। हाँ? अरे भाई, अब ऐसा ही तोहार पाँचों उंगली बिल्कुल घिउ मा है, पाँचों उंगली तोहार घिउ मा है, ऐसा ही ठंडी मा है। हाँ, हाँ, ठीक है। नहीं, फोन ये लिए कह रहे हैं कि आइत है तोरे हियाँ ना, तो चले जाओ, चाहे गोंडा, चाहे बलरामपुर, हाँ, चाहे उतरौला, चाहे जहाँ से। अरे, कुछ बढ़िया चीज खाए पिए वाला ले आयो, और का? का खाबे? अरे, का खाबे? खाना खाब, और का कहूँ ईंटा पाथर खाबे, माटी धूर खा लेबे? अरे, जाओ यार सरहज, तुहूँ ऐसे यार मजाक करत हो। नहीं, नहीं, इस बार नहीं है। अरे तू काहे के जाबो? जब हैं घरे मनई तब तू जाबो साग सब्जी खरीदे? तुहुका नाई कहित है जाए। नहीं, तुहें जाए के नाई कहित है। तू का, तुहसे कौन चीज कही? तोहरे लोग मिल जात हो, वैसे जियरा जुड़ा जात है, तोहरे लोग का देख लीत है, तब और काव कही, आय? खाए पिए वाला तो सब घर के जितना हैं सभे अपना तो वही लोग लइबे करिहे। तोहरे लोग, वही लोग लावे के मालिक हैं, तोहरे लोग बनावे के मालिक हो। अरे नाही यार, नाही, हम रोहू भाकुर नाही खाइत है, उ सब नाही खाइत है। हम खाना खाइत है, शुद्ध शाकाहारी हन, दाल चावल सब्जी रोटी। हाँ, बाकी और तोहार मना होई तो जौन खवावे के होई तौन खवाए दियो, और का। रहा नहीं जाता, तड़प ही ऐसी है ना। ठीक है, ठीक। और पिलवा उलवा कुल ठीक रहत हैं, बचाए के रखेउ ठंडी में यहाँ, नहीं नंगे वहीं कच्छू ना पहिरे, कुल पूरे गाँव में दुंदुवाए घूमे। हाँ, ठंडी से लड़कन का बहुत बचाए के राखेउ, का जान लियो। ठीक है, और का, ठीक है, तो हमहूँ आइत है। हाँ, अबे पहुँच जाबे, 1.5-2 घंटा लागी। हाँ, ओकरे बाद में अपन हम कहन लाओ फोन के पहले बता दी, तोह लोग कहा करते हो कि जीजा बतायो नहीं, अचानक आए गयो, जीजा बताए देते तो ये कह ली, तो हम कहन अब की बताइन के चली ससुरार अपने, नहीं हम कहन अब की बताइन दे तब ससुरार अपने चली, देखी कि का का करत है, कौन सेवा। अरे तो गद्दा गलैचा बिछाए तो बिछाए रहो, आज तोहार खटिया टूटबो करी, गद्दा गलैचा फाड़ी डारब हम। ठीक है, ठीक, ठीक। अरे ससुरार के रिश्ता बहुत प्यारा होता है यार, हँसी मजाक कइ दी थे बाबू, हैं? ठीक, ठीक, रखो, ठीक है, रखो, और का। नमस्ते, नमस्ते। साली सरहज से बतवाए लागो तो मन नाई भरत है, हैं? अरे दादा रे दादा, हाय रे हमार करम जहाँ तो हुए नरम नरम।